का रे पूजवा, काहे नहीं सब बर्तनवा धोइस रे? रसोईवा में चार थरिया और धरी रही, उहो लाए के माज दिहे होतू। बतावा, जौन हियाँ चौकी प आगे आगे धरा रहा, उहे हाली हाली माज लिहू। ओका ककरी ताई छोड़ दिहू, हैं? इतना परसंताप है, इतना हिम्मत है तोहरे बहिनी के, इतना परसंताप तू करत यह। अरे तो का हमरे नाव लिखा बा कि कुल बर्तन हमहिन मांजी? भुलाए गएन है, तोहरे परसंताप मा ना छोड़न है हथियऊ। अब फिर अबहीं यह धनवा धइ के अम्मा कहि के गए रही खेतवा का कि जौन है हाली हाली कइ लेहू, अब ने खाए लेहू, मांज धोए लेहू हाली हाली, तो धनवा पीटियो, वही खेतवा का गए हैं, अबे आवत होइहैं तो बोलिहैं ना अम्मा। यही ताई हम जौन हियाँ धरा रहा ओका जल्दी जल्दी मांज देहन, ओका हम तोहरी ताई ना धरे है, तू ना माजू। जब हम धान वान चलत ही पीटे, पीट के छुट्टी पाउब तो माजब। जब तोहरी बेटहिनी के भला करो, जब तू नैहरे में बहिनी के इतना परसंताप करती है, तो तू सासू नंदी के कितना परसंताप करबू, उनके तू काव कइ देबू? हे लखा, बड़ी हुआ तो बड़ी की नाय रहा, समझू? और ससुरे उसुरे पे ना चढ़ा। पहिले तू ससुरे जाबू कि पहिले हम ससुरे जाबे? तू पहिले आपन सासु नंद देखा, अपना सहूर सीखा, तो फिर हमका सहूर बतावा, समझू कि नाय? तोहार बहुत कुटुर कुटुर जबान चलत, एको बात तू तरा नाय देतू। आज अम्मा आवे तो आज हम अम्मा से कह दी कि हमसे पहिले इन्हीं के बियाह कइ द्या, पहिले इन्हीं जवासी हैं ससुरे, पहिले इनका कइ के विदा कइ द्या, ओकरी बाद में हमार करा। का बा है तोहरे सब कब्बे से कर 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 लड़त यहा? हमार मना कहत है उठाई है गोदवा, दो तीन गोदा लगाई। हाँ, हाँ, ते आइ गइस रे, लगाओ इनका, ये एको बाती क तरा नाय देती। और जौन चौकी बर्तन धरा रहा, उहे माजी, चार ठो थरिया जौन है, हमरे बरे छोड़ दिही है। सोची कि मजिहैं, बतावा, हम इनके सवती होई कि इनके हम बहिन होई। ऐसे ससुरे में ये सासो नंदी के साथे करिहैं, ऊँ छोड़ दइहैं, इनके पार लागे, इनके पार न लागे। ए डोकचा लइके ना फिर यहीं अइहैं बाबू के घरे। का बा भगवती काटू, तू हमका का मरबा? सब जने अपना लड़ा, अपना बोला, हमका चुप करावत हा। चला जाए हियाँ से हैया कटऊ, भगवती कटऊ, नहीं मारब मर जाबा। दिन भर तोहार फोन आवा करत, दिन भर तू मेहरी से बतला करत, पहिले तू आपन देखा, तो हमका मारे आया, हमका मारे अउबा ना, इहे तसलवा उठाए के पनिया अब्बे फच से मुँह बहाए दिए। जात ही हम चला जाब, दोनों जनी आपन दोनों बहिन कटा मरा। जात ही अम्मा से बताए देब। तू पायु ना है ना खाए भरे का, तुमका अब आए रहा ना चढ़ के लतियाए होते तो तू तरहत ही होई जातू। यस तू माने वाली ना है। आज आवे दिया बाबू का तो आज हम तुम्हें कड़िवाई थी, आज तुम्हें बल भय कड़िवाऊ। ढक्का हव नहीं के गल्ला ऐसा आँखी ले है, बस जौन है ढकर ढकर लखबे करत ही। हे लखा, बहुत ज्यादा ढोक्का हो, ढोक्का हो ना कहू। तोहरे कुच्ची ऐसी बाटे, तो यही तो तुमका परसंताप रहत है। हमका ढोक्का हो, ढोक्का हो ना करा करा, समझू कि ना? तोहरे आँख न दीदा, मांगे मलीदा, उहे तोहर हाल यह है। हमरे भगवान आँख दे हैं, तो हमार देखे तू बरी बरी जात हो। परसंताप ही भगवान एस बहिन दिए, और चाहे उ छिन्नी कोलियक चली जाए। जात ही हम हियाँ से चली जाब अम्मा के लगे खेते, तू आपन यही धान फान पीटा, तोरे लगे रहब तो हियाँ हमसे झगड़े हुए। आ जात ही आज हम अम्मा से कहि देबे कि जौन है अम्मा सबसे पहिले इन्हीं कहि के और विदा कइ द्या, हमार शादी रोक द्या। हे लखा, बहुत ज्यादा शादी शादी के ना कहा, समझू कि ना? तू पहिले आपन शादी करा, अब बहुत ज्यादा बोलबू कुतुर कुतुर ना, तो अब यही दतवा लाए और पकड़ के जौन तहार जौन मुहा है ना, यही दतवा से कचर देबे ना, बम से तू दग के फूट ही जाबू। जब तोरे डहिनी के भला करो, तोहसी केहू पार ना पाए। अरे हम का होई, तोहसी ना ससुओ नंद तरहत होई जइहें, जहाँ जाबू ना तारी देबू तारी।